Presented by Adishakti Films. लागत बाबू कुछ खाए ताई लावत हाँ का? ले में जे खेताऊ वाला खेत जोत के आ। बाबू जोते जोत देब, कुछ खाए वाए ताई लाया हा? तोरे अम्मा बने के रखे हैं का जौन लाई खाए ताई? बाबू ही ताई कहत रहे माँ बियाह कराए द्या। बियाह करे लायक एको लक्षण देखात बा तोहरे अंदर? बाबू कौन कमी बा हमरे अंदर? गिनावे लायक तो नाई ने इतनी कमी बा तोहरे अंदर, लेकिन जौने बाप का अपन बिटिया प्यारी न होए ना, उहे दे तोहका। बाबू बताओ का बताओ ना, जोतब वोतब ना खेत हम। अरे बेटवा निचवा आवा, तोहका बतावत है, आवा। अरे बाबू रुक जा, आवत है, रुका बता दे बस। खेत न जोतबे तू? बाबू हम खेत ओत ना जोतब, जात ही हम। बाबू हमार कमी ना बताए, एक तो खाउक ना देहन और भूखो लाग गए हमरे। अरे साला का खात हई? खाए के जुगाड़ होइ गया, लेकिन बाबू बताए नाहीं कौन कमी बा है, यही टेंशन है एक बात के। पता न कहाँ चला गा साला, बड़ा नालायक होइ गया बाटे। एकरे मौसी के लड़किया केतना सही बाटे, काश एकरे मौसिन से बियाह किए होई। वो उनके दोस्त बैठा है, चला आओ नहीं से पूछी। कहो हमरे बेटौरन देख्या है? चाचा बताए देई तोहका, लेकिन काहे ओके बियाहवा ना करावत हा? कैसे बियाह कराई उनके? उनके अंदर तो इतनी बड़ी कमी बा ना, उनके बियाहवे न होए। चाचा तोहका एक्के शर्त पे बताउब, लेकिन ओके कमी बतावे के पड़े तोहका लड़किया का। पहले चला हमका ओकरे लगे लिया के ओकरे बाद बताउब तोहका हुआँ। चला चाचा चला। चाचा वहाँ बैठा बाटे, लेकिन हमका बताए दे है। चला बताओ, कैसे ये बैठा है बे? बाबू अगर हमार बियाह करइबा तबे चलब भाई, ना चलब बोलब ना। अरे ओके कमियो बतउबे। दोनों जने सुन ले जा कमी इनके। ई लड़किया राती में सोवत की मुत्ती कइ देत है, वो एक दाएं ना कम से कम तीन दाएं मूतत है। अरे बाबू तीन दाएं? हम तो एक्के बार जानत रहे। इहे रहिस तो है कमी, सुन ले अब। ई कौनो कमी है यार, चला एका दवाई देते हैं बस सही होइ जाए एकदम। हाँ यार चला यार चला चला। तू दुई जने जा तोहा, लेकिन समय से चला है, अबे तोका खेतो जोते के बा। चला यार जानते हैं दवाई के दवाई दे, हमार बियाह होइ जाए। चला चला।